का हुआ? का है दीदी? बैठा हो, कैसे झाड़ू बड़ा मार हो? हम तोहका पहचानत नाहीं रही। हाँ, पहचानत आप पड़ोसवा? तोरे घरवा के पिछवा हमर घर ना हवे। जानित नाहीं हम तोहका, अम्मा कहरिन के उस बोला जिन करू तो आई हो जाओ। काहे? अरे भाई, ता अपने पड़ोसी के न चिन्हबू, ता अपन पड़ोसी तू ना देखले हो का? अबे जैसे मतलब एक महीना आए होइ गया, अभी तक केहू आए नाहीं हमसे मिले, मतलब आदमी हो या लेडीज केहू भी नाहीं आए हमसे मिले। ए बहिनी, का यहाँ मिला बदे? तहार बुढ़िया देख लेई न, सूखा जर गुताला, सबसे मालूम हो लगी झगड़ा करई। लेकिन ऐसन तो हमार अम्मा नाहीं है, हमार अम्मा जब से हम आई है यहाँ जितना अपने बिटिया के मानत हिन, उतना हमहू मानत हिन, बहुत मानत हिन हमका, ऐसा कोनो बात नहीं। अबही तू अपने बूढ़ा का अच्छाई देखत हऊ, अबही असली रूप कहाँ देखले हऊ? असली अब जे, जैसे मतलब जे देखे में खुदे भाव मतलब परख लेता कि कैसन बा, हमार बूढ़ा बहुत अच्छी है, हमें तो बहुत बढ़िया खाली गांव में केहू से भी पूछ के देखा, आखा गांव उनके खिलाफ है, आखा गांव से उ लड़ाई झगड़ा। अच्छा दीदी, ये सब काहे हमें बतावत है ना आप? अब मान लो जहाँ लड़ाई झगड़ा रहे, वहाँ तो हमार बूढ़ा झगड़ा करबे करी। आप हमें काहे बतावत हैं? अरे, जौन इतना करत हो कमवा, तो का बहिनी कर दो भाई, नई नई उतरल हो, इतना काम नाही कर जाला। अरे, तो हमार फर्ज है, हम घरे के हम दुलहिन है, हमार फर्ज है भाई, हम घरे में जब पतोह बन के आए है, हम सारा काम करे के जिम्मेदारी हमारे होत है। अभी थोड़न बा हमार बूढ़ा करे। अरे करा काम, केहू थोड़ी तोहके मना के लेवा, लेकिन हथवा के अभी तोरे मेहंदी छुटबा ना कल, भाई नई दुलहिन बाऊ, का तार बूढ़ा बहिनी तोहरे हाथ में झाड़ू थमा देली? मेहंदी काहे ना छूटत, तोहें पता ही नहीं ना। हमार पति और हमार बूढ़ा में इतना ज्यादा मारत ही, जहाँ इतना हमें प्यार मिले तो मेहंदी कैसे छूटे? सब जानत हो कि तार पति, तार बूढ़ा, सबका पति, सबका बूढ़ा मानत। अरे दीदी, तू ना जानतू, जब तक हमार ननद लोग रही ना, अब तो सब चली गई अपने अपने ससुरे, जब तक रहिन ना, एक काम ना छुए देत रहिन, हम सारा काम उन्हीं सभी करई। अब अम्मी हमार खुदे कहतिन हम कइली अम्मा, लेकिन हम सोचित नाही कि हम खुद कइले। अरे छोड़, तू इतना नहीं करे के काम धंधा, इतना करबू काम धंधा तो मालूम हो, अब अहिया बुढ़िया कुल सारा कमवा तो छोड़ दे, कुल करत करत एकदम खपड़ी हो जइबू। अब खपड़ी ना हो जाबे, लेकिन अब का करी के, तब बतावा के तहार का काम रहा? कुछ नहीं, से अइली हम देखत हर हाल चाल के, देखी का करत हऊ, खाना पीना बना के खाली हो गइलू, का करत हऊ? लेकिन ऐसे हम थोड़न बतियाब, हमें बहुत काम वाम करे के बा। हम करा काम, हम तोहार थोड़ी पकड़ लेवाई लग, तू बैठा। के तोसे कहत बा बहिनी, तू काम मत करा, काम कर जाला, लेकिन हिसाब से कर जाला, इतना ना कर जाला। 12 बजे तो तू 12 बजे चली आऊ मिले, ये अच्छा ना लागत हमका। अरे बहिनी, दिन संझा सवेरे आई तो तार बुढ़िया मोहरवा कैसे करके अच्छा, ई बैठल बतावा, रहला? बूढ़ा हमार सही में झगड़ाऊ है? उ तो हइये है, तू ना जानत हऊ का बहिनी? हम तो ना जानत रहे। अच्छा, बूढ़ा हमार झगड़ाऊ हन, कबू तोहसे कुछ मांगे गइलन का? हमसे मांग का जइहा, उ का ना मांगनी, हरदी, धनिया, नून, तमाकू, का ना मांगनी? झोटी झोटा कबू भवरा तोहसे? हर बहिनी हम बचाई ला, नहीं तो कर लेइहे, लेकिन गांव भरे में बहुत लोग से कैले, पटकी पटका मारी मारा कुल कैले हैं। लेकिन गांव लोग तो हमें मतलब अगुवाई तो ही कहूँ में नहीं हमारे साथ ये करवाए रहे, लेकिन बताएं तो नहीं कि ये तो जे नाई जानला, उ करवावला। ऐसन तो बात बा नहीं कि जौन गांव में हो बहरी न जाने। फिर अब हमें नहीं आए, अब का पता, हमें जौन कहबू वही मानब। जान जइबू, काहे घबरा काम हम बंद कर दिया, आज से करब। करा, थोड़ा बहुत करा, जैसे अपन झाड़ू मार लेलू, गेलू 1 घंटा आराम कर लेलू। अच्छा, जैसे सो जाइए हम। हाँ, तो फिर जैसे खाना बना लेलू, अपन 1 घंटा आराम कर ला। अच्छा। कोई जरूरी थोड़ी कि सुबह करे के तो जिंदगी भर ह। जैसे सो जाइए हम। हाँ, अपन 1 घंटा आराम कर ला, ओकरे बाद में अपन फिर उठू, फिर काम करो। सही कहत है। वैसे अगर हम ज्यादा करई लगब त के जने बूढ़ा हमार सोचें कि जब थोड़ थोड़ लालच आवत है, थोड़ का और करवा ली, थोड़ के और करवाई ली, इसी से हम काम ना करब। हाँ, वही के तो समझ में, जितना ज्यादा खटब शरीरियो प्रभाव पड़त है ना, पतली उतली हो जावे। पतली हो जाइबू, फिर मालूम हो बुढ़िया के जैसे थुगा मिल जाई ना, आदत बन जाई, उ एक न करी, सोची कि चला हम करबा करी। ये तो सही कहा था, आज एक महीने से ना बूढ़ा हमार जब से हम कुल करे लगे, मतलब अंदर बाहर भीतर ना, लेकिन वो कुछ नहीं करती, बस कहीं चाय ले आवा, ये ले आवा, मतलब ये सब बोलत ही, लेकिन कुछ काम हम नहीं करती। जान गइलू ना, ऐसन भैया है। अच्छा। पूरा गांव में ऐसे मालूम है, उनका पतोह आइल रहल, काम करवाते करवाते जौन हर मेरे घरवा के पिछवा, का नाम हुआ, खदेरू कुछ करके नाम रहला। हाँ। त अभी तू न जात हो, नहीं आई हो, त ओकर पतोहिया ऐसे बेचारी काम करत रहल, कुल इतना काम, इतना काम करवावत रहे ना, कुकरे काम करते करते कमजोर से ओकरा टीबी पकड़ लेले। आय। टीबी पकड़ ले बेचारी, खोखत ओकर मुंह से खून निकलत रहा। हाथ जा देखा, इस समय एकदम हैसा हो गइल बाटे। जाए, अच्छा बताओ, तहार बूढ़ा कैसन है? हमार बूढ़ा त हइये। हमार बूढ़ा हइये नहीं, हमार बूढ़ो ऐसा रहली। तू जब बियाह करू तब वो नहीं रही? नहीं, बियाह कैली रहली। हमरे बूढ़ा के खतम भइले 4 साल भइल ना, 4 साल भइल बा, लेकिन मालूम बा, ओनहू एनही के रहनी बॉडीगार्ड एकदम, एनही के तरह जोड़ीदार रहनी, और का रहनी त हमार रोआ रोटी कइ देले रहनी। हम तो मालूम बहिनी, अलगाई गईली, अलगा के बहुत अच्छा, हम कहब ना, अब मिठाई सिठाई बा नहीं तो वही क्या दे। हम कुछ मत दबे, हम तो यही कहब तू अपन अलग हो। अरे बहिनी, अबे हम एक महीना भर आए। अलग हो जइबू बहिनी, बड़ा सुख के रोटी खइबू। हमार तो बुढ़िया रहल, हम तो अइली, 4 महीना बाद अलग हो गइली। हे बहिनी, हम अगर अलग हो जाबे, मान ला, अब हमार आदमी उ कहे हम अपने माई के छोड़ के ना अलग हो, तब का होए? आज के जमाने में कौन आदमी अपने मेहरारू के बात ना मानत? नहीं, हमार आदमी हमार बात नहीं मानते ना, अपने माई की बात मानत है। ऐसा ना है, कौन ऐसन मेहरारू आदमी अरे, आज चल साड़ी बिचाई आए रहा, अब है हम तोहे देखावत है, सड़िए बैठी रहा, आवत है जाना। चल, अच्छा, लिया देख। हाँ, बैठी रहा। अब लाइन में आवत है, इनका तो हम घर फोड़ के छोड़ब। बड़ी बुढ़िया, बड़ी बतियौले, बड़ी हमरे बूढ़ा से फोर पास लगौले, हमार पतो ऐसन, हमार पतो ऐसन। आवा, ना हम दू चूल्हा गड़वा दिले तो बूढ़ा तू कहलू का? हाँ, तू ऐसन हो जो ना, वही देखा बहिनी, अब बूढ़ा हमार आवत नहीं, नहीं आवत नहीं। नहीं, देखा, ई दोनों साड़ी काल हमें बिना खरीदेन, हमरे भी जानू लियाए रहन ना। मतलब जैसे ही बा, ऐसे ही पहने पे लगे, तो कहन कि ब्लाउजो दोनों सियाई ले, दोनों सड़िया तू ले ले। हाँ। और हमार बूढ़ा का कहत है कि एक ही हमें दे दे, एक ही हमरे बिट्टी के दे दे। तब ओ जवन हौ ना, दोनों साड़ी दोनों जनी दे दे हैं। अब पहनी बिट्टी दे आई, माई पहने। और हम कहे आखिर लेवाए हम ना, कहतन कि तू जिन्ना पहनबू चले, लेकिन माई बहिन हमार पहनी है। तो कहना हमहू के चाही, हम खरीदे ला ना। अब अच्छा, का कही, हम लड़ी झगड़ी, अब बेइज्जती होए घरे के ना। बहिन बहिनी ससुरे है, ओकर देव जरूरी है, ये मेहरारू घरे है ना पहिने। तू सही कहत हऊ भाई, बूढ़ा थोड़े थोड़े ऐसे करथिन, बाद में का पता और हमरे संगे रगड़ा कराई। अरे हम तो हमार बात माना, अलग हो जइबू। अब दू ठे खरीद लू। वैसे दीदी सड़िया नीक लागत है, देखा। हाँ, सड़िया ठीक है, बढ़िया है। ये हमार पसंद रहा, ये वाला, ये वाला। नहीं, सड़िया बढ़िया पहनू, अच्छा लगी तोर ऊपरा बढ़िया। कह दी ब्लाउज, ब्लाउज बस सियत है? हाँ, ब्लाउज गउँवा में नहीं सियत इतना बढ़िया बढ़िया। हाँ, दू ठे सिलवा ली, जे हिंगे तक सिलवा ली, अच्छा लगे ना? हाँ, वहाँ तक अच्छा लगे, हाँ। सिवाला। ये दीदी, हमार बूढ़ा आवे ना, हमरे बहुत डर लागत है, नहीं, का नहीं, पता बिगड़े लगे कहीं हम का है यहाँ बुढ़िया? नहीं भी कहत रहे ना कि वो आवे गेट बंद कर दो, तू नहीं, नहीं। हाँ, हम जाने कि हमार भेदवा दे दे है ना, ऐसे तार बुढ़िया ने सोचत कि हमार कुल भेदवा उ जान जाई, तो ओकर बाद में हमरे घर में का पूरा रामायण भारत बन जाई। हाँ, सही कहत हो दीदी। आ, चली आवा कर, जब हमार माई ना रहा करे, मतलब हमार बूढ़ा। देखे खेत में जात रही तब अइली, हम देखे खेते में गई। आवा कर ना, हाल चाल में ऐसे, ऐसे तनी से हाल चाल हो जाए। हम अपने नैहर जात रहे, सखी से रहत रही, सबसे बहुत बतियात रहे घूम टहर के। अब ये तक अकेले पड़ी है ना। हाँ, यहाँ तो बन्हुई में रखले है, कहाँ से बतियाइबू? का बताई यार, कुछ समझ में नहीं आवत अटे। और वैसे जाए तो कुछ कहब ना, तब तू रुकबू जाबू? नहीं, हम तो भाई अब ये चल लेंगे तो बुढ़िया तार आ जाई। अब बताइबो मत। में बनवाई नहीं का? नहीं, हम अपन अलग भइली तब कुल बनवौली बहिनी, अलग भइली तो बढ़िया से अपन खात बाई, पहिनत बाई, घूमत बाई, टहरत बाई, किसिम का किसिम देखा तो साड़ी धोती पहिनत बाई या काने में पहिनत बाई। जब तक बुढ़िया रहल तब तक हमार जियना दुश्वार कर देले बहिनी। सिझलका खनवा ना खाए दे, बना खनवा मालूम हो, चार ठे रोटी, इतना सब्जी ले जाके अपना मसक ले, आ हमके बदे दू ठे रोटी, इतना से सब्जी भाई छोड़ दे। सही का तू बुढ़िया। और का, जान लू, सास ने बहुत आगे होनी। हमार का बताई, ऐसे ना दुर्गत कैले रहनी। तू सोच, ठीक बा वो बहिनी। है गति तहार बूढ़ा करिया, वो उनसे चार हाथ ऊपर है, नीचे ना है। हमार बात माने, तू अलग हो जा। हमार बात तू माना, तू अलग हो जा, हम तो यही कहो। ठीक बा, अलग हो जाबे हम। हाँ, अलग हो जा। लेकिन ना, हमरे ना सुनी, अलग ना होई। कैसे ना सुनी? माइये के अपने कहा करी। कहता कि ना अलग हुआ, तो हम नैहरे चले। कहीं चली जो। हाँ, तो कहता, ठीक है, वो हमारा अलग कहीं चली जो। अब एक दिन झगड़ा पड़ा, कहे कि तई, जब से आई हमें बेच के खाई नहीं आवत है, हम दूसर बियाह करब। तो कहता कर ले, कहता एक देखा, एक औरत रहते, दूसर नहीं, कोई ना कर पाए। जब दूसर मेहरारू आ जाए, तो एक मेहरारू मर जाए बिना कहे। कभो ना मरे वाली हम ही रहे, अब वो थोड़ू न मरे, जवन आए थोड़ू न मरे। कभो ना करिए, तू मत घबरा। अगर कइ लेहन तब का करब बहिनी? अरे हम लिखित देत हई, कैसे कलिए एक जब तक ए बहिनी, हर इंसान एक जैसे नाहीं होते, समझो, पाँचों अंगुरिया का तार बराबर बटे। पता ही चाहबू तो तू पिघला लेबू। कैसे पिघला लेबे? तीन बुढ़िया के प्रति इतना उनके भरदा, इतना उन्हें भरदा कि उ खुद भड़क जाए। तार माई ऐसे करे, तार माई वैसे करे। हम तो अच्छा, अपने वैसे हमार मन करत ना दीदी, अपने बूढ़ा से पूछ ले कि पड़ोसन आरिन का आरिन तू इतनी झगड़ा हुआ। अरे बहिनी, ऐसे कबो कहा मत अपने बूढ़ा से, अपने बूढ़ा से कह देबू तो तोहार जियना दुश्वार कह दे हैं। तोहार तो तोहार, हमार तो हमार, तोहरो दुश्वार कह दे हैं कि कैसे तक गेट खोल देली, कैसे घरे में हला लेली। का बताई, हम कुछ समझ ना पावत है। ये पड़ोसन सही कहत है, गलत कहत है। ऐसा करा ना, हम सोचे थे हम जाए ना, तार बूढ़ा आ जाए हैं। आ जाए। जाबो? हाँ भैया, हम जाए। और तार उड़ा लिए। अब बात हमरा समझे, तू समझ ले, उतना बात याद कर लेबू तो खुद ही मालूम हो बुढ़िया के, लेकिन बताए बताए मत कुछ हो गया, कुछ कह ले। जा, जा। ठीक है, और ये मत बताए कि कोई आयल रहल। जा। नहीं तो बुढ़िया के शक हो जाई। पता नहीं पड़ोसन हमार सही कहत हैं कि गलत कहत हैं, लेकिन अब साड़ी अब दू ठे, मतलब अगर बूढ़ा के दिल में ऐसन कुछ ना होते, सही होती, ई दुई साड़ी एक हे अपना भी लगाए लिहिन, एक हे बिटिया भी लगाए लिहिन। अगर चाहतिन तो यही एक कहतिन कि बूढ़ा न लेतिन, कहतिन एक हे बिट्टी दे दे, एक हे तू ले ले। एकर मतलब वो झगड़ा के जर जरूर है। और अगर हम सीधे से रहबे, आज अच्छा अच्छा, बिहान हमरो झोटी उपार के मरिहीं, तो ऐसे अच्छा हमहू तनी सब कड़क होइके रहे के पड़े। अब बूढ़ा से खटाई और साड़ी जवन हो दुई में से कौन देई, दोनों साड़ी रख लेई और हो जवन देख लेबई। ई पड़ोसन हमार सही कही हैं, केहू झूठे काहे कहे ऐसे, केहू केहू कहे, अब भाई बताए दे तो लफड़ा हो जाए। अब हम साड़ी उठाई के बक्सा में धई दी, अब ई साड़ी हम बूढ़ा के देब नहीं। और ओकरे बाद हम रख लेबे साड़ी। वैसे बुढ़िया हमारी मन साड़ी पहिने ना, उहो दे बिटिया के, मतलब रगर बस ई साड़ी मांगत है। तो ऐसन कहाँ भले पड़ोसन आइन हमार आँख खोल दी। अब दुआर सुआर बटोराए, अंगना बरंदा बूढ़ा बटोरे ही चलत है साड़ी धरब सोइब, हमरे आवत बा नींद। हमार साड़ी लास्ट में हमरे लगे आई गई। चलत है धई देबे आराम से।